आज खाए का हमहिन बनाई लीत है। आज जब भाई भौजाइन का मना कीन गा है खाए का बनवे का, तो भाई आज तो बनवे का परी रीतै का। ला हमहिन बनाई ली, अबे उठबो नहीं भई जाना, अब उनके वही दिल्ली वाली आदत परी है। अब कुछ दिन जब रहे लगिहैं तो फिर आदत वनके जाए सुधर। मुला की अम्मा का का, अबहिन देखिहैं तो बरबर बरबर लगाए दीहैं। यही के ताई लावा हम बनाए वनाए के आपन धई दी, पूड़ी छान लेई, दाल चाउर चढ़ाए देई, सब्जी बनाई ली। अम्मा का काहे चीज के कमी न होए पावे कि हाँ, या चीज नहीं बना है कहाँ है। और जहाँ ताई होइ सके जनबे न करिहैं कि हम बनाइन है, जनिहैं कि रीतै बनाई ही। अबे तबहिने गा रहिन तो कहिन ही कि हाँ, उठ जा, आपन नहाए धोए के दूसर कपड़ा वपड़ा पहिन लिया, हमरे साथे चल के कम से कम लाग तो जा, तो जनिहैं अम्मा बनाई ही। मुला इनका सबका समझावे चाहे जितने जितने हम इनका समझाइत है, हमरे घर मा ऐसे करा कि सबका नीक लागे, केहू कहे ना कि हाँ, का जनी कहाँ से लइके चला आवा है। वतने इनके समझ में नहीं अउते, देखा कस पार करत ही हमार जीवन। लाओ चली देखी छोटका रानी हमार काव काव बनाए डाई। कुछ समझ वमझ में ना आवत हुए, अबे आपन नई नवेली यहीं तो जाई बताए दी। भाई साथ तो दियइन के चाही, यही तिने एक दिन हमहू नई नवेली रहिन है। सबे पहिले पहिले दिन नया नवेला रहत है। चली बताए दी जवन कुछ आपन ना पता हुए और रसोइया में अबे सब सामान कहाँ काव धरा है, जनता न होइहैं का जनी काव काव लाई है ऐठी, काव नहीं लाई है, जाई बताए दी जाके, परेशान होइहैं। अरे दादा रे दादा। का है भौजी, बहुत चकित होइ गऊ हमका दियख के। अरे देवर बबुआ, तुम पंचे हियाँ रसोईवा में का करत हव आय? का करत हो भैया तुम, जड़ान वड़ान हो का, तपता तापत हो? अब तो ठंडियो नहीं पड़ते मारे के, और तुमका कहाँ हियाँ जाड़ लाग है कि तुम पंचे तपता तापे आयो है रसोइया में? और छोटका कहाँ गई, छोटकी कहाँ गई? हम तो कहिन कि जाई देखी आपन कुछ भूली बिसरी हुए बताए दी। अबे जीजू नहा धोए में लाग रही ही, अबे नहा धोवत होइहैं, वहू ना रसोइया कैती गई होइहैं। तुम पंचे भैया का करत हव? निखरा रसोइया से बाहर तो बताइए, वही अम्मा देखिहैं तो काव कहिहैं कि आज छोटकऊ का करत हा रसोइया में। अब हे भैया, ये पूड़ी उड़ी तो भाई बढ़िया छोटका छान मान के धरे हैं। का आय चढ़ाए हैं, दाल चाउर चढ़ाए। अब तुमका पंचे का पता, अब छोटका मिले उन्हीं से पूछी। अरे भौजी, पहिले हमारो बतिया तो सुन लिया। अब का बताई भौजी तूसे, अब रीता का हम का बताई। अब भाई यही शहर के, तू सब केहू भाई भौजी गाँव के हू, आपन सब कुछ समझत हो, गाँव वाँव के सब टहल करे जानत हो, सब टहल वहल कई लियत हो। अब रीता अबे पहुड़िन है, सोतिन है, अबे कहाँ उठबे भई। आज अम्मा उन्हीं का खाए के बनावे कहे रही, हम उठावत रहिन, उठबे नहीं भई, तो हम कहिन कि आपन शहर वहर मा रहित तो हमहिन तो बनाइथे, लावा जाई हमहिन बनाई ली। तो फिर वही के ताई दाल चाउर चढ़ाए ही, पूड़ी छान के धरे ही, और सब्जी अबे काट के छेउके का है। भौजी मुला अम्मा से बतायू ना। अरे मोरे मैया रे मैया भैया, या बात तुम हमसे बताइबे ना भैया, तुम पंचे खाए का बनावत हो। अरे भैया, जो नहीं आई छोटका खाए का बनावे, तो हमहीं सबका बताउत तुरंतै, हम सब आइत बनावे, तुम्हार कवन जरूरत रही? हमें लागत तुम आज हमहू सबका अम्मा से बिगड़वउबा जरूर कई के। अरे नाही भौजी, केहू अम्मा जनबे न करिहैं, बिगड़िहैं का, यही के ताई तो हम आपन जल्दी आए के बनाई लीत है। का बहिनी छोटका, जवन है कि देवर जी जड़ाए गा हैं का आज, जवन सुबेरे सुबेरे आगी लगे बैठ गए हैं, और तो कबो ना बैठे, इतनी मारी ठंडी परत रही, आग बार दी। कही भैया तनी के हाथ गोड़ पाला भा है, ताप लिया, तो कहे नाही भौजी तपबे ना, आज कहाँ जड़ाए गा हैं, मारे तापे ताप लगाए हैं। अरे जीजी, जड़ाए नहीं गा हैं, ये पंचे आज खाए का बनावत है देवर जी। छोटका उठबे नहीं भई, अम्मा कहे रही छोटका की कि आज आपन तू पहली रसोई बनाई, हमका 2 मिनट मिनहे करे रही ही, तो ये उठावत रहे सबेरे सबेरे भाई, उठबे ना भई, तो कहीं कि भाई छोटको बिगड़ी जइहैं, हमहू सबे बिगड़ी जइहैं। तो जीजी ये फिर का सोचे कि लावा हमहिन बनाई ली, आए के दाल चाउर चढ़ाए, पूड़ी वूड़ी छाने, और अब देखा अबे सब्जी वब्जी बनावे का है। अब देख लिया जीजी, जो वह नहीं उठी तो हमहिन सबका बताउते, आपन हमहिन सबे उठ के बनाई लीत। अरे मोरे माई रे माई भैया, या बात तो ठीक है आय कि तुम पंचे बनाई लियत हा, मुला का हुआ तुम पंचे रोजे बनाई लिया बा। अब तो रोजे करे के परी भाई, नई नवेली आई है, और जवन दुलहिन नई नवेला आवत है, ओका तो भाई चाहे कुछ ओवर करे चाहे ना करे, खाए पिए का तो पहिले बनावे का परत। हमहू सबे आइन तो जब भाई नई नवेली रहिने, हम खाए का बनावत रहिने, फिर आपन ये आए गई ही छोटका बच्ची, तो ये खाए का बनाई ही, और फिर हम दू मिला आपन बाई भी आए लागिन ही, आपन खेते बारी जाए लागिन, तो आपन दू मिला मिल के बनाई लियत रहिने। अब जो छोटका आई है तो भाई अब वह खाए का बनाई है, हम सब बई बे जाबे खेते बारी, और का हुआ तुम पंचे रोजे बनउबा? वनका कहि दिया कि अपन जाए उठे और आवे, अब सब्जी वब्जी वही काट के छेउके बघारई। अरे भौजी, फिर काव करी, अब तोरे सबके साथे रहत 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 रीता सब कुछ सीख ली है। अबहीं उठिहैं तो देखू, अब हम खाए का भले की बनाई लीत है, मुला बासन चौका वही करिहैं। अरे भैया, वा बात तो ठीक है आय, अब देखबे करबे, मुला कि अबहीं अम्मा अगर रसोइया कइती आइ गई, देख लिहीं तो हमहू का चार बात कहिहैं, तुमका पंचे का तो कहबे करिहैं, छोटका का कहिहैं। का रे, या कावा होत है, आय? या कावा होत है? हम या कावा देखित है? अरे दादा रे दादा, जौने पंचे के डेरात रहिन कहूँ अम्मा आए न जाए कौनो कइतिया से, आए के फाटिन परी, अब देखा का होत है अबहीं। का रे छोटकौना, तोहका का भई, कौनो बीमारी आजारी होई गया है का? हैं? सर्दी वर्दी लाग गया है जौन तपता तापत है? अरे हाँ अम्मा, आज छोटकऊ के मार सबेरे से जुकाम भा रहा है, वही हम कहीं चला तनी बेर तपता ताप लिए, तो फिर अपन वही के ताई तपता वपता है, तापत है, ताई एक बेर ताप लिए दिए अम्मा, तो अपन खाए वाए का बन गए, यही सब्जी अबे बनवे का है, छोटका बनावत रही, बनाई लिए। अरे तो चूल्हा चौका छोड़ के जाबे जरूरी है का? अपन चूल्हा चौका जौन छोड़ के चल रही है, कहाँ निखरी है? रसोइया में बैठे तो रसोइया में रहे कि हुआँ चूल्हा चौका बार बार छोड़ छोड़ चले जाए। जा दऊ मिला, फटाक से बलाए के लइके आवा, कहि दे अम्मा बलावत है, उनका बकुर दी का का बनवे का है। यही पूड़िन सब्जी बनाए के खवाई है, कुछ मीठो रहे, खीर वीर, हलवा उलवा कुछ बनाए हैं। अरे दादा दादा, अम्मा कहती हैं काव काव बनाए हैं, पूड़ी सब्जी खवाई हैं। अरे मैं तो अम्मा कुछ नहीं बनाए हैं बहिन, असल बात बता दी तो जाई देखी लाओ जल्दी से कहि दी तैयार होइ जाए। अब वही सब्जी बनाई लिए तनी के तनी खीर बनाई लिए। जा त जा, दू जनी का हमार मुँह ताकत यहाँ, चले का है खेते बारी, जल्दी से खाए पी के खेते बारी चला। हियाँ काम धंधा मा जवन है केतना टहल बाढ़ी है खेते मा, काम धंधा कौनो सपरते नहीं एको मिला से। वनका पंचन का कहि दिया घरे के टहल करें, तुम पंचे चला हमरे साथे खेते। हेलो, हाँ हाँ सलोनी, मैं ठीक हूँ, और तुम कैसी हो? अरे हम भी ठीक है, और क्या कर रही हो, नाश्ता पानी कुछ किया? अरे नहीं नहीं, अभी सो कर ही नहीं उठी हूँ, अभी लेटी थी, मैंने सोचा सारा काम हो जाएगा तो फिर बढ़िया उठूंगी मैं। अच्छा अच्छा, तुम्हारे घर में काम करने वाले सब लोग हैं क्या, नौकर चाकर लगे हैं? अरे नहीं नहीं, कोई नौकर वगैरह नहीं है, ये लोग मेरी जेठानी लोग जो है ना, ये लोग सारा काम कर लेती हैं, तो वही मैंने सोचा अब सारा काम कर लेंगी तो घर की साफ सफाई हो जाएगी, तो बढ़िया मैं उठूंगी, नहाऊं धोऊंगी, खा पी कर फिर आराम से लेट जाऊंगी। कोई कुछ कहता नहीं है क्या तुम्हारे यहाँ? तुम्हारी सास लोग कुछ नहीं कहती हैं? अरे नहीं नहीं, मेरी सास को पता ही नहीं है कि मैं अभी सो रही हूँ। और अगर पता चल गया तो फिर? तो फिर क्या, मैं रोने लगूंगी, बीमारी का नाटक कर लूंगी, कह दूंगी मेरा पेट बहुत तेज से दर्द कर रहा है। वैसे भी मुझे यहाँ पर कितने दिन रहना है, बस केवल सब लोगों के गहने इकट्ठा कर लूँ, फिर भाग निकलूँ इस घर से। वैसे तुम्हारा आइडिया बहुत अच्छा है, लेकिन जल्दी ही करना, नहीं अगर किसी को शक हो गया कि तुम क्या करने गई हो ना, तो पहले ही निकाल देंगे घर से। अरे नहीं नहीं, ये काम मैं आज कल में कर लूंगी। अच्छा फोन रखो, मुझे लग रहा है कोई जैसे मेरे कमरे की तरफ आ रहा है। अरे बहिनी देखत यहाँ छोटका मजे से सोए रही हैं, देवर बबुआ परेशान हैं खाए पिए के बनवे में। इनका चाही ना कि हाँ अपन उठाएं, चले नहाए धोए के खाए पिए में लागे बनवे में, कम से कम हाथ बटाए लिए केहू तो कम से कम इनके साथे। फिर मुला की जइहें खुदे न लगिहैं के इनके साथे हाथ और गोड़ बटावे। अरे जीजी, वो बात तो ठीक है, मुला की तनी के देख लीन जाए, काने तबियत वबियत तो नहीं खराब ही है। अरे बहिनी, काव तबियत खराब होए वे, कलिया तो एकदम चंगी रही, एक्कै रात में कवन तबियत खराब होइ जाई? नाटक नौटंकी करे हमें लागत पहुड़ी है। अच्छा रह जा, रह जा, पूछ लीत है, कहे के ताई अबे छोटका उठी नहीं, अपन आदत से मजबूरी है, उठबे नहीं भई। हे बहिनी छोटका, छोटका, उठा भाई, गाँव आ, शहर ना आए, शहर ना आए, उठा भाई। देखा इतनी जून मनई खिया चौका बर्तन सब कुछ होई के खेते बारी मुँह निखर जात ही। अबे तुम पंचे उठू नहीं खाइन का बनवे का। का भाई छोटका, कौनो दुख तकलीफ या है, कौनो पीरा बिठा है का? अरे जीजी बड़ी, मैं आपसे क्या बताऊं, क्या बताऊं, बहुत तेज से मेरा पेट दर्द हो रहा है, मेरा सिर फटा जा रहा है, मेरा सिर फटा जा रहा है, मैं चल रही हूँ तो मुझे चक्कर आ रहे हैं। अरे बहिनी, तुमका पंचन का इतनी जब मुसीबत रही छोटका, तो हमें दुई मिला यही बहिनिन समझ के बताए दिया होतू कि हाँ जीजी, यह चीज हमारे पिरात है, रातै से हम तेल नोन न ठोकत होइत मूड़े मा, दवाई दरमत न मंगाए देहे होइत। तुम पंचे पहुड़ी अहा तो को का जाने भाई, हमका सबका का पता, हम सब कहीं ना अपन शहर मा रहत रही बच्ची, तो फिर अपन दिन चढ़े ताई पहुड़ी रहत रही होइहैं, वही के ताई यहूँ पहुड़ी है। हमें का पता कि मूड़ चढ़ा है, मार फाटा जाता, पेट पिराता है। रुक जा बहिन, देवर बबुआ से कहि दी कि पहिले जाए के अपन छोटका के ताई दवाई दरमत लावे, खाए पिए, छोटका टनाटन हुए, तो अपन काम धंधा होई बाद मा। और का छोटका, बड़ी जिज्जी एकदम में ठीक बात कहत हैं। जब तुमका बच्चन का इतनी मुसीबत रही ही, तो हमका सबसे बताओ काहे के ताई नहीं, संदेश काहे के ताई नहीं दियो कि हाँ जिज्जी, आज हम पंचन खाए का ना बनाए पउबे, तुम पंचे बनाए लियो, हमार तबीयत नहीं ठीक ही है। तुमका डराए के एको चूत जरूरत नहीं, हम सब तुम्हरे साथ ही ही, हम सब तोरे मुसीबत में ठाढ़ रहबे तोहरे साथे। तुम पंचे भले की आई यहाँ शहर से, मुला कि कौनो गलती होइ जाए तो वहू का तुमका बतावा जाए, केहू कुछ कही ना, तुम तिनको भाई डराव ना करा। का रे, तुमका दुइनो कहिने कि जा जल्दी छोटकी के बलाए के लेके आओ, तो दुइनो हियाँ आए के का वाय करत है? अरे का करे काका, या कवन जून आ भैया सोवे के, आय? दिन चढ़ गा है, 12 बजे वाला है, या कवन जून आ सोवे के? मनई के खेते से लौटानी होई गई टहल बूत कई के, और ये जवन आई है शहर से, शहराइन बनी है, अबे हियाँ सोवत है। अरे अम्मा, पहिले सुन लिया छोटका कुछ बात, तब सुनावा। यही दिना नीक नहीं लगते बेचारी के, जो दिमाग ठीक नहीं है, तबीयत ठीक नहीं है, मार मूड़ पिराता है, मार पेट पिराता है। और तुम पंचे अम्मा का कहे लागत हो, आखिर जब तबीयत न ठीक रहे तो कोऊ टहल कैसे करे? यही के ताई हमार छोटका उठी नहीं, नहीं का हुआँ उठती ना, सब टहलिया करती। का मतलब है रे तुअर? का मतलब है तबीयत नहीं ठीक है तो खाना पीना जवन बनत रहा वह का कौन बनवत रहा है? तुम पंचे बनवत रहे हो, बतायो ना हमें कि तुम दू मिला चढ़ाई है। अरे अम्मा, का बताई, जब हम दू मिला चढ़ाए होई तब बताई ना। वह का तो देवर बबुआ खाए पिए के बनावत रहे, अपन तुम इनका कहे रहे तो सोचे कि अबहिन बरबराई हैं अम्मा, तो वही के ताई वही चढ़ाए देहे। चला कौनो बात नहीं, बनाए लेही तो आज के दिन, काल से हम बनउबे, अपन छोटका के तबीयत पानी ठीक होई जाए, दवाई दरमत खाए पी लीहैं, तो फिर ये बनइहैं इनका, तब तक केहू कुछ कही ना अम्मा। अच्छा अच्छा, ठीक है, ठीक है। का भा है अनका? का रे छोटकी, छोटकी, का भा है? हैं? तबीयत पानी बिगड़ी है, का भा है? मूड़ पिराता है, पेट पिराता है, गोड़ पिराता है, हाथ पिराता है, का पिराता है? अरे सासू मम्मी जी, मेरा सिर फटा जा रहा है, मेरा पेट बहुत दर्द हो रहा है। अरे मोरे माई रे माई, हमें लागत है अम्मा दुइनो भौजाइन क्लास लिए में लाग गए हैं यह की रितवा की, यह से कहिन कि उठ जा, मुला यह उठिस ना। अरे देवर बबुआ, तुमका पता नहीं है छोटका के तबीयत कितना खराब यह है, हमसे सबसे बताया ना। अरे भौजी, का बताई, हम कहेन तू का सबका बतउबा, तू सबका वहीं परेशानी हुए, वही के ताई नहीं बताइन। हम कहेन खाए वाए के बनैली, तब वहीं चौराहे कैती जाबे तो दवाई दरमत लाए देबे। हाँ हाँ, नहीं बताया, जैसे कुछ होई जाए बताए देबा तो। हम सब आखिर घर मा मनई यही, हमका सबका ना बतावे के चाहिए, हमका सबका ना जाने के चाहिए घर मा के बीमारा जा रहा है। अब हमका का पता, हम तो वहीं टहलिया से करवाइत, और तो कहा कि बड़का बताई कि हाँ छोटका के तबीयत खराब है, तो ना कहबे टहली का, नहीं अब बिना बताए थोड़ा जनबे तो भाई टहल बूत का कहबे करबे। चला अच्छा अम्मा, नहीं बताइन, नहीं बताइन, कौनो बात नहीं। अच्छा खाए वाए के बना है, चला सब केहू खाए पी लिए तो जा। अम्मा तुम पंचे थोड़ बेर छोटका लगे बैठ जा तू, इनका अपन कुछ समझाए बुझाए दिया तू, अपन महतारी वहतारी नहीं है, वही के इनका दुख रहा थे, और थोड़ बेर रुक जा तू तो अपन इनका महतारी कमी महसूस ना होते। अरे काहे नहीं, काहे नहीं भैया, अम्मा बैठ जाए, अम्मा बैठे अपन बोले बतलाए, जरूरी है कि और का। अब तुम जो कहत हो तो अम्मा के हमा कवन एतराज है, बोलिहैं बतलइहैं है ये। ये लोग भी ना पता नहीं क्या इस बुड्ढी को मेरे पास रहने के लिए कह रहे हैं, मुझे गुस्सा बहुत तेज से आ रहा है। अरे काहे नहीं, काहे नहीं भैया, हम तो रुकबे करबे, काहे ना रुकबे भाई, हमार पतोहिया आई की। अच्छा अम्मा, थोड़ बेर बोल बतला लिया, चली तहा हम खाए वाए का निखारे। छोटका कह दिया आवे यहूँ, सब केहू अपन खाए पी लिए जा, बासन वासन भाई अब मांजत धोवत जाए, हम तो बनाई दीन खाए का। अरे छोटका, ओ छोटका, का चीज पिरात है, लाओ मूड़ मीन the. अरे नहीं नहीं मम्मी जी, आप कैसे मेरा सिर दबाएंगी? आपसे थोड़ा ना दबवा सकती हूँ, आप मेरी सास हैं। देखत हा हमार पतुआ कतनी समझदार है, कहित हा मूड़ मींजे का तो कहत यह हमका कि हमार कैसे मूड़ मींज सकत हो अम्मा, तुम पंचे हमार सास ये हो। भाई अदब तो कराइन का चाहिए, यही तिना चाहिए हमका पतुआ चाही रही। चला छोटकऊ हमार नीके तिना बिटिया लइके आवे यहाँ हमरे मन के। मम्मी जी, थोड़ी देर मुझे आराम करने दीजिए प्लीज। अच्छा अच्छा, ठीक है ठीक है, जब तुम्हार पंचन के आराम करे के मन है तो आराम कइ लिया, आराम कइ के उठा आपन दतुइन कुल्ला करा, आवा भैया खाए का बनाए हैं, खाए पी लिया, तो फिर आपन दवाई दरमत मंगाए दी, खाए पी लिया। ठीक है मम्मी जी, आप चलिए, हम आ रहे हैं। कम से कम इस बुढ़ी से छुटकारा तो मुझे मिला। बुढ़ी बहुत चालाक है लगता है। लाओ मैं अपना काम शुरू कर दूं, नहीं कब करूंगी। ये लोग तो मेरे पीछे ही पड़ गए हैं अब एकदम से। लाओ पहले बड़ी जिज्जी के कमरे में जाऊं, वो लोग खाना खा रही हैं, और फिर छोटी जिज्जी के कमरे में जाऊं, और फिर सासू मम्मी के कमरे में जाऊं। जो भी जेवर जेवरात होंगे सारे अपने बैग में भर लूंगी और लेकर किसी बहाने यहाँ से निकल लूंगी। भौजी अम्मा बतावा, पहिल पहुलियौजी खाए का बनाए अही, कसक बना है, नीक वीक बना है? भाई शहर में तो हम बनौते खात रहिन, आपन जसक हमसे बनत रहा बनाई लियत रहिन है, मुला कि हियाँ तुम पंचे लोग खात यहाँ, बतावा कसक बना है? अरे देवर बबुआ, रही आज छोटका के रसोइया, मुला कि तुमहिन पंचे सब कुछ नीक नीक एतना बनाया कि खाए में बहुत नीक लागत है, देखाए में बहुत नीक है। ऐसा लागत है जैसे आज तुम्हारे पंचन के रसोइया हुए। अच्छा हे भैया, हम पंचन खाए लीत है, खाए पी के और हम तो चली जाबे खेते कइती, और तुमहू खाए पी लिहा, छोटका के खाए पिए का दई देहा, खाए पी लिहे वहू। और जाया पहले दवाई लाया जाए के हमरे बहुरिया खातिर, दवाई दरमत खाए ले आपन नीक होइ जाए, वहू आखिर बनावे, वहू के बनावा तो खाई। ठीक है अम्मा, ठीक है, जैसा तू कहत है वैसे होई। कहिन तो है कि आवा खाए पी लिया तुहू, कहिन कि आइत है, देखा कब आवत ही। हमें बहुरिया बड़ी आलसी एक तो जनात है रे, बीमार अजार यहाँ तो अपन खाए पी लिया, दवाई दरमत खा पिया। ओह गॉड, मैंने सोचा था शांति से निकल जाऊंगी बढ़िया, और ये लोग पता नहीं क्या बाहर ही खाना लेकर खाने बैठ जाते हैं। कोई आता जाता रहता है, दिखता रहता है, फिर भी। कोई बात नहीं, मैंने सारा सामान डिब्बे में पैक किया है। इन लोगों को क्या पता कि सामान है कि क्या है। क्या बहाना बनाऊंगी, पर कह दूंगी कि मेरी पास में सहेली रहती है, उसने ही बुलाया है मुझे। अरे बहिनी छोटका, अबे तुम पंचे क तो मार मूड़ चटकत रहा, मार पेट पिरात रहा। अब या बियक बत्ता लइके कहाँ चल दिहियो? आए नीके नीके कपड़ा पहिन के, दवाई दरमत हम सब कही रहे देवर जी का कि जाए लावे, जाए दई दिए, अपन छोटका का खाए पी लिए। आ तुम पंचे न खायो न पियो, कहाँ चल दो भैया? अरे नइकी दुलहिन, तुम पंचे कहाँ जाती हो? न पूछियो न जाचियो हमसे। हम तो अबहिन कहिन कि आवा खाई पी लिया, खाना पीना निकाल रहे छोटकऊ, और अपन दवाई दरमत लावे, दवाई दरमत खाओ पियो। या कहाँ का बैग वगैरह लइके चल दिहो? अरे मम्मी जी, अब मैं कुछ कर ही नहीं सकती, मैं क्या बताऊं आपसे। यहाँ पर जो पास में गांव है, वहीं पर मेरी फ्रेंड रहती है, तो उसने फ़ोन किया था कि मेरी शादी है, अब तुमको आना पड़ेगा। मैंने बताया कि मेरा सिर बहुत दर्द कर रहा है, तो कहा कि तुम नहीं आओगी तो तुमसे कभी बात भी नहीं करूँगी। तो फिर मैंने कहा कि भाई, अभी तक मेरी शादी नहीं हुई थी, मैं अपने मन की थी, लेकिन अब मैं अपने ससुराल में रहती हूँ। अब जब तक मैं अपनी सास से पूछ नहीं लूँगी, तब तक मैं घर से नहीं निकल सकती। तो इसीलिए मम्मी जी, मैं तैयार भले की हो गई हूँ, लेकिन आप कहेंगी तभी जाऊँगी। और वहाँ पर लेकिन मम्मी जी, जाना बहुत ज़रूरी है, मुझे रोकना मत। मेरी बहुत प्रिय मित्र है, मैं जब अकेली रहती थी तो वो ही मेरा साथ देती थी हमेशा। अरे अरे नइकी दुलहिन, रोकब ना, रोकब ना। हम काहे के ताई रोकब भाई? हम तो यही कहत रहिन, अपन खाए पी लिए, तू दवाई दरमत खाए लिए, तू बतायू काहे के नहीं कि तोहार सहेली फोन करे हैं, हम भैया कहे तुमका फौरन छोड़ के अउते। अच्छा, खाई पी लिया और भैया का कह दी, भैया छोड़ आवे, दवाई दरमत वैसे रास्ता में लाई दी है, जायु पानी वानी लइके खाए पी लियो। अरे नहीं मम्मी जी, वो कह रही कि आज हल्दी है, अभी ही आओ, सुबह से ही आओ। तो मम्मी जी जाने दीजिए, वहाँ पर खाने पीने की व्यवस्था होगी, हम वहीं पर खा पी लेंगे और दवाई भी मंगा लेंगे वहीं पर। आप लोग परेशान मत होइए, जो काम वगैरह हो कर लीजिए। जब से मैं आई हूँ आप लोगों को भी परेशानी हो रही, आप लोग भी कोई काम नहीं कर पाती हैं। हमार नइकी दुलहिन बड़ी सामुदारी है, यह दिना हम दुलहिन पाए के बहुत खुश यही। हमें तो जीजी कुछ दाल में काला लागत हवे। भिनसारे तक इनके मुँह बना रहा, कतनी जून इनके सहेली के फोन आए गवा, अचानक पे बताइस का इनके सहेली के बियाह के अचानक पे तय भवा, अचानक पे दिन साइत धरा गवा, तुरंते बियाह बर हुए लाग, पहले से नहीं फोन कर सकिस। हमें तो कुछ दाल में काला लागत है जीजी, जरूर पता करे के परे। तब ये पहिन ओढ़ के बैग वैग आपन पैक करके आई ही तो का जनी का लइके आई, का जनी कहाँ से बैग, बड़ा किया तिजोरी डार डब्बा वब्बा देखत यह जीजी, कुछ बात जरूरी है। अरे बहिनी, हम तो यह ध्यान नहीं दीन, डिब्बा तो एकदम जैसे हमरे पास रहा है वैसे न है। अरे मोरे माई रे माई, दादा रे दादा, अरे जीजी, डब्बावा के बगलिया तो देखा, बगलिया कोनवा मा तीन लड़ी के तोहरे झुमकिया जवन रही जीजी, वह लटकी है। आ रे दैया, तो छोटकी सही बात कहत ही। हमारे तीन लड़ी के झुमकिया, हमारे डब्बा, हमारे झुमकिया। अरे मोरे माई रे माई, सहेली के शादी में जात है कि घर के सब सामान चोराए के घर से भाग गया है। हमरे समझ में अब आवत है तनी तनी, हमें लागत है डब्बा में सब गहना गीठी भर लिहे है हमार। अब हमसे रहाइस न हुए भाई, जब तक हम देख न लेबै। हमार इतने दिन के मेहनत के कमाई जवन शादी बियाह में पाए रहिन ही, हमें लागत यह सब भर लिहे है। हे बहिनी छोटका, या डब्बा में तुम पंचे का भरे है आए? अरे क्या रखी हूँ जिज्जी, मेकअप वगैरह का सामान रखी हूँ, आखिर बारात आएगी तो कुछ लगाऊंगी कि नहीं लगाऊंगी? अरे हे छोटका, तुम पंचे झूठ न बोला, यहमा जिज्जी के झुमकी लटकी है, हमका पता है यहमा कुछ और धरा है, जक चक्कर तुम हमका पंचे का खोल के दिखाई दिया। का मतलब है रे तोर मंझली, हैं? का मतलब है झुमकी धरी है? या तुम्हार पंचन के झुमकी लेहे है? अरे अम्मा, इनके मतलब या नहीं रहा है, ये कहत रही ही तीन लड़ी के, देखा डब्बवा के बगलिया एक ठैया झुमकिया लटकी है, यही तीना हमारे झुमकिया रही जवन बियाह में पाए रही ही, तो वही कहत ही वही झुमकिया तो नावा मान लिया बगली बगली कहूँ लाग रही, वह कहूँ गिराए उराए दिए, देख लिए एक चक्कर खोल के। क्या आप लोगों ने मुझे चोर कहा? मतलब कि मैंने आपका सामान चुराया, मैंने आपकी कान का चुराया है? अरे नाही नाही छोटका, या कहे के मतलब नहीं रहा, इनके मतलब रहा कि थोर बेर के डब्बा खोल दे तू, देख लीत कि झुमकिया हमारी नहीं आए, कौनो ऐसे लटकी है कौनो झुमकी उमकी। देख लीजिए, देख लीजिए आप ही, आपके घर वाले मेरे साथ कैसा व्यवहार कर रहे हैं। मैंने कभी नहीं सोचा था कि ये लोग मुझे ऐसे कहेंगे। अब मैं इस घर में एक पल भी नहीं रुकूंगी, मैं इसी वक्त जा रही हूँ। हे छोटका, तुम पंचन जाऊ जरूर कह के चाहे ना जाऊ, मुला कि हमारे पहले हमका सामान दिखावा। या झुमकी हम देखब जरूर, डब्बा खोल के देखब जरूर, तुम्हार रोब रोब हम सब जान गए ही। अरे अरे बड़की, तनी के संभाल के, संभाल के, छोटकी के यह दिना ना काऊ का हुआ, तुअर का कहे के मतलब है तुम्हार पंचन के सामान चोराए है? अरे अम्मा, तो हम तो कब से कही था कि हमें डब्बा खोल के दिखाई दिए, काहे के ताई नहीं दिखावत यहाँ जो सामान नहीं चोराए हैं तो? अब हमका अपने हाथे न खोल के देखे का परी सब सामान हमार। अरे दादा दादा, देख लिया, देख लिया अम्मा, तुम्हारे पंचन के जवन नौ लखा हार धरे रही, कहत रहू हमार जवन सबसे बढ़िया पतुआ रहे वही का देबै। तुम्हारे पंचन के हारो यही डब्बा में निखरा। और छोटका, तुम्हारो गटई के मंगलसूत्र या देख लिया निखरा, और गटई के छोड़ कानों के निखरा। अरे मोरे माई रे माई, हमार सब सामान यह के मतलब तुम पंचे धरे रही हो। आज तो हम काहो में न रहित, आज तो हम काहो में न रहित, हमार सब सामान लेके भाग जातू। और जीजी भला कहा देख लीही, हम इतनी मेहनत करके सब सामान बनवाए ही, तुम पंचे हमरे के चोरी करे आई है। का रे नईकी दुलहिन, तोहार हिम्मत कैसे भा हमरे घर में चोरी करे के आए? हमरे घर में चोरी करे के तोहार हिम्मत कैसे भा? तुमका कौने चीज की कमी रही? तुमका यौते हमें झुमकी देवाइन, गटई के देवाइन, सब कुछ देवाइन, तो तुहर हमार ये पतुअन के सामान चोरी करे कौन जरूरत रही ही? और हमार हार कैसे चोरी करे आए? कहाँ पाए गए? तो हम तो धरे रहे आपन बेगी में, और तो कहाँ पाए गए आए? कौने दिन छुछुआने, अबे काल्हे परो चली आवत है, कबे तो हमार हार वार चोराए लेहे, कबे छोटकी के चोराए लेहे, कबे मंझली के बड़की के चोराए लेहे। यही करत रहे, कहा तो घर में नौटंकी करत रहे कि पेट पिरात है, मूड़ पिरात है, करत रहे या सब। अब सीधे धारन बताइ दिया बात जरूर, वने में फौरन पुलिस बलवाई थे, फौरन तुका पकड़वाई थे। हम तो तोरे ऊपर कितना विश्वास कइके तुका लइके आवा हा अपने घर में, सबसे कितना बताइन, सबसे लड़ झगड़ के तुका उकरिन पहिले कि हमरे घरे वाले तुका कितना मयाए लागे सब, और तुका सब कितना मयात रहे हैं, हमारे अम्मा कितना मयात रही, हमार भौजाई कितना मयात रही हैं। यह दिन तुम दिखाऊ हम नहीं जानिन, सीधे बता दिया तहार मकसद कवन रहा। हाँ बोला बोला जल्दी, नहीं है बहिन पुलिस तो बुलवावे जाए। अरे नहीं नहीं, कोई भी लोग पुलिस मत बुलवाइए, मैं बता रही हूँ, मैं बता रही हूँ। मैं यहाँ पर इसी वजह से आई थी कि एक दिन मैं सारे जेवर लेकर इस घर से निकल जाऊंगी और इसी बहाने से आज निकल भी रही थी, लेकिन आप लोगों ने मुझे पकड़ लिया। मैं इसी तरह चोरी करती हूँ, कभी किसी के घर में बहू बनकर जाती हूँ, कभी किसी के घर में नौकरानी बनकर जाती हूँ और इसी तरह सामान चुरा कर ले आती हूँ। मनई केतना परेशान होइके मर कट के अपने ताई ये जेवर जेवरात बनवावत है, तुम पंचे जात हुआ के ये इतना ओका पागल बनाई के ओके सब जेवर जेवरात चोराए लावत हो। तुमका ये करे यह जवन तुमका एक सजा मिली जरूर कही कि अब पुलिस बुलवाए तुमका पकड़वाई थे। नहीं नहीं बड़ी जिज्जी, ऐसा मत करना, ऐसा मत करना। मैं कहाँ रहूंगी, मैं कहाँ जाऊंगी? आप लोग प्लीज मुझे माफ कर दीजिए, अब मैं ऐसा काम कभी भी नहीं करूंगी, कभी भी नहीं करूंगी। ये सब कुछ रख लीजिए, मैं कहीं नहीं जाऊंगी। मुला तुमका पंचन के यह बात बतावे के परे, जवन जेके जेके किया से जेवर जेवरात चोराए के लाई यहाँ, वह के किया लौटारे का परी। ठीक है, आप लोग जैसा कहेंगी मैं वैसा ही करूंगी, लेकिन मुझे इस घर से मत निकालना। ठीक है, अब तो हम कुछ कह नहीं सकी, तब हमार अम्मा भौजाई तुमका जब माफ कर दी है तो हमहू माफ करी, नहीं हम नहीं जानी तब। बड़ी जिज्जी वैसे माफ करे वाला काम तो नहीं करे, हमार सबके जेवर लइ लइ के भाग रही हैं चोराए के। मुला अब करबू का, कौनो बात नहीं। अब जो कहत हैं ठीक है तो रहा अपन घर मा, रहा दिया, नहीं कहाँ जइहैं, अब कहाँ भटकिहैं ये, कौनो अब इनके पास जेवरो जेवरात ना रहे। चला ठीक है, ठीक है, हमहू वही सोचित है कि तुम पंचे अब जाबू कहाँ। मुला कि जवन काम करे हम माफ करे लायक तो नहीं है, कौनो बात नहीं। अब अच्छा में का सबका धई लेबे अपन अपन सामान, जाई कपड़ा लत्ता उतारा, दूसर कपड़ा पहिन के आवा, खाए पिया, बासन मांजा। अब घर के टहल करा तबे सुधरबू। ठीक है, मैं सारा काम कर लूंगी घर का। देखत या बहिनी जीजी हरियो, यही तिना अब केहू के ऊपर आजकल भरोसा करे लायक तिनका भय नहीं है, विश्वास तो केहू के ऊपर न करे। अब देवर बबुआ हमार लइके आए हुआँ से दिल्ली से अपन शादी बियाह कइके, सोचे कि बढ़िया से रहिहैं घर मा। अब इनका का पता कि हाँ चोरी करे के लइके आवा है इनका। ये तो मजे से सब सामान हमारो चोराए के, छोटको के हमरे चोराए के, हमरे अम्मो के चोराए के निकल लेहे रही। बताई, जाइत है सहेली के शादी मा, वह तो कहा झुमकी तनिक लटकी रही, दिखाए गए नहीं। आज ये सब सामान लइके निकरी लेती, हमका सबका पता न लगते तिनका भय। वही तो कही थे, अब सोच समझ के शादी बियाह करे तबे भले रहा थे, नहीं यही तिना के दिन देखे का मिला थे। तो फिर भाई बहिनी जीजी हरियो, बतावत जरूर जाओ कि वीडियो कैसी लगी। वीडियो पसंद आई हो तो वीडियो को लाइक करत जाओ, चैनल का सब्सक्राइब करत जाओ, जने सब जनी के लगे जल्द से जल्द वीडियो पहुंच जाए।